हमार देखुआर? हाँ। हमार बियाह होए लागत है। हाँ, तो बियाह हो जाए, हुआँ उल्टी सीधी हरकत ना किया, चाहे जे भी आइ जाए दुआरे। बताओ, जमीनिया केतना है तोहरे? अरे यार भैया, जहाँ तक देखात है ना यार, देखा जहाँ तक देखात है। अच्छा, ई सब पूर तोहरे या? नाही भैया, हमार ना। का प्रेम भाई? ए प्रेम भाई। हाँ भैया। उठा यार, हरदम जब देखी सोते रहत है यार तू। का करी, इन्हन बीचे तबीयत ठीक ना चलती है यार। का भवा? मच्छर उच्छर, मलेरिया फलेरिया, बुखार उखार चलता है, का हुआ? ई सब कुछ ना भा है। जब सोइ लेइत ना तो रतिया में हमरे नींद ना लागत, और जब जाग जाइत तो जगते रह जाइत ही। ए, जब सारा दिन सोए रहा, उल्टा पुल्टा बताओ। तू कहा थे तोरे भाई का देखवार है, आवत है। कहो देखवार आवत है, तू हमका भाई बतावत है? तो यार भाई फोन करके बताएन कि आवत है, हम कहे चले बता दी। अब तोरे भाई करा अब कहे रहन बताए होता है, तो हम बता देते हैं। नाही, सही है यार, बियाह करे लायक होइ गया, उमरिया ज्यादा होइ जाती है ना। तब बरो झर जाता है बेचारे। हाँ यार, कहाँ से लहाए है फिर? लहाए दूरी तनी है, तनी पैसो लागे, जानता है, अच्छा रिश्ता बा, ज्यादा ना, लड़कियो एकदम मस्ती है। हाँ। दहेजो अच्छा खासा दे। बस उहे हम कहे बता दी। चला ठीक है, कहाँ से लौटा रहे है? घरे से लौटा है, उ घरा में पहुड़ा रहे, फोन के बताएन कि आवत है, हम कहे चला ठीक है, चली बता दी। चला ठीक है यार, फिर पानी वानी पिए के व्यवस्था करे के पड़ी। तो का सोचत है, वैसे पठाई दी उनका, रिश्ता ना तय हो, का सोचत है तू? एक पौआ गुड़ मंगा ली क्या? भाई चाहे जौन तोरे करा, हमसे का परी है, रिश्ता करे को करा, ना बेकार करबे तू करबे, हम का करब? हम चलते हैं। चला ठीक है, हम कैसे पहचानब यार उनका? आइए यार, का गाड़ी से आइए, आउ का कैसे ना पहचान, लंबा उम्बा से रहिए। लंबा, चला ठीक है फिर। हाँ ठीक है, चलते हैं। जा, हम जाई पानी पिए के व्यवस्था कर ले। अरे राम रे। हे रुका, उ कहत ही, और घरे रहा, घर छोड़ के कतो जाया ना। का भा भाई करा? कुछ भा नाई ना, तोहार देखुआर आवत है। हमार देखुआर? हाँ। हमार बियाह होए लागत है। हाँ, तो बियाह हो जाए, हुआँ उल्टी सीधी हरकत ना किया, चाहे जे भी आइ जाए दुआरे। हाँ। ना चिन्हत रहे, तब एकदम ओकर मान सम्मान से कुर्सी, खटिया बिछाई हुई बैठाया है। चला ठीक है, जा तू फिर कुछ लेता हो ना। हाँ, तो वे जाते रसगुल्ला ना, यहाँ चीनी लावे पैसा ना, ना तू रसगुल्ला की बात करता है। ऐसा करा ना। हाँ। लिटावा गुड़ लेता हो, बना देब शरबत लाल लाल। ठीक है, अब घरे रहा, कोनो उल्टी सीधी हरकत ना किया, हम आवत है, ये जान ले, लाइक जल्दी आया ना भाई, हम चिन्ह न पाउब, हमारे देखुआर आवत है, हम खुशी के मारे होइछन। हाँ, तनिक नहाए धोए ले, एक हफ्ता नहाए हो गया, गंधाता है। चलो ठीक है। हाँ, ई तनिक के मुड़वा में जो ना नौछा सनौछा बांध ले, देखाए ना। या ऐसे चल रही, लहाए देब, टकला जनाबे न करब तनी। हाँ, नहीं टकले पे तोरे जो ना के बियाह ना करता, तोरे वजह से हमारा बियाह रुका है। या देखा होई। चला ठीक है, जा घरे रहा। ठीक है, जल्दी लौट। ए सारे ना अपाची ले लेंगे, हवाई जहाज खान चलिए। इतना तेज जात हैं, बच गए, नहीं ठोक देते ना, हाथे गोड़ टूट जाए। आजकल के लौडेरी बेकार यहाँ जाए मिली यहाँ। हे भैया। हाँ। हमका निहोर के घरे जाए के रहा यार। निहोर हियाँ ऐसे सीधा जाए, फिर दाएं मुड़ जाए, फिर बाएं, फिर लेफ्ट हो जाए, फिर राइट, पहुँच जाबे। अच्छा ठीक है भैया, हम भुलाब तो ना हम। नहीं भुलाबे ना। चलो ठीक है। जय राम भैया। जय राम, जय राम। जय राम जी। का हाल चाल है? ठीक है, कहाँ से आवत हो? भैया एड्रेस ना पूछें, ई बताओ लड़िकवा कहाँ बा, वही के देखे के रहन। अच्छा, देखुआरी करे? हाँ यार, लड़िकवा कहाँ है यार? अरे भैया, पहले बैठा यार, भैया बैठा। अरे ठीक है भैया, लड़िकवा बुलाए देते, थोड़ा देख लीन जाए। अरे कहाँ, कितना जल्दी में है यार, पानी उनी पीबे का? पानी वानी रहे द्या, ई बरे की बहुत जल्दी में ही भी हमका जाए क्या है आगे हो। चला ठीक है, असल में मंगाए रहे हमका पनिया पिए का, गया ना, कहाँ लाओ बजरिए। अच्छा। अरे गरम गरम समोसा छनवा के हम स्पेशल व्यवस्था कराए रहे। हाँ। अरे भैया समोसा वमोसा रहे दें, बस लड़किया बुलवाए दें, लड़किया देख ले। ए, पहले लड़के के बात छोड़, तोहन दोनों उठ, उठ। का भा भैया? अब गाड़ी ले सीधे जा, भाग जा अपने घरे। का भा भैया? का भा का, जो ना ते रास्ता में बच गए, नहीं चढ़ा देते ना, हाथ गोड़ टूट गया था हमारे। चुप रहते हैं यार, तू बैठा भैया पहले। के हन होए? अरे भाई हन हमारे। अरे तहार भाई हन, इनका बोले बोले सभ्यता सिखाए देता नहीं। बैठा भैया, बैठा। का सभ्यता सिखाए दे, तोरे सबके गाड़ी चलावे के ढंग नहीं है। अरे यार, मोड़ता ही तो रहे मोड़वा पे यार। अब कहाँ तू खड़ा रहा हो? ए देखा, बच गया नाहीं चढ़ा के मार डालतन, कहा था, कहाँ तू खड़ा रहा है? तोका कहाँ गए रहा, कुछ लेके ना आया का? दुकान बंद रही सेठ का। तो का गरम गरम समोसा छनवावत है, दिमाग खराब करे। अच्छा, ई बताओ यार, लड़िका कहाँ बा यार, देख ताक ली जाई हम। भैया, लड़िकवा देखा, तोरे सामने बैठा एकदम। या इधर। पागल है का यार? यार, हमका हियाँ कुछ ठीक नहीं लागत है। अरे रुका यार, अरे यार, का? पड़वा सोई गया है, लड़िकवा लागत है यार। तो का इतना उनका डेला बियाह करे यार? अरे तोहरी खान लड़िका से बियाह नहीं होत, 38 साल होइ गया है, अब इनसे बियाह करे के। का होई बतावा? 18 के भाई यार। 18 के नहीं बताऊ, 36 का है। ई बताओ, तू भुसौलम रख उठा रहा का? काहे बिना? अरे यार, देखा था मकड़ी के जाला लग गया है। अरे फैशन आजकल के लेटेस्ट जमाना के दाढ़ी है ना, उठा रखे हैं, देखा यार। हाँ, तो हमार बियाह होइ गया, एक लड़के के बापो वही है। अरे आजकल जानता भैया, मुँह में दाँत ना आवत, दाढ़ी पहिले आई जात है। अच्छा। हाँ। हो सकत भाई, हमका करेर लाग लड़िकवा ना तनिक। करेर ना अरे करेर है ये है यार, मैं कहा वाली बात ये है। यार मजबूर रहो, तबहट मेहनत के कमा के खियाओ यार। अब यार बुआ बिना यार लड़िका तू देखे आया यार। अरे तो यार अब का बताई। नंबर एक तोरे फूफा खान बनबो करा। एकदम मस्त लगी ना बोले अबे, अबे फालतू ना बोले। ई बताओ पढ़े लिखे कितना है यार तू? हाई स्कूल भैया, दुई दाँय फेल भए, एक दाँय पास भए। तब भाई लागत उमरिये इतना बढ़ गया इनके। हाँ सही यार। तो यार बिना हाई स्कूल पास भए बियाह होत ना होत, हम सुने रहे। पढ़ाई लिखे में भैया बहुत तेज हैं। हमका लागत है कि बरवन, ए, देखा हो, इनका देखा। मुंडही मूड़ ले हैं, बियाह करिहैं। के तोहका बता दीस हियाँ यार लड़िकवा एका? अरे यार, उन्हें गौना कहेन, सुरेमन। भाई। लड़किया बढ़िया है, देखे ताके में ठीक है। लड़किया के मूड़े पे ना जा, हाँ। लड़किया के सहूरे पे जा। एक नंबर के सहूर है, ये जान ले। हाँ। हाँ, अगर ई चलत रहा, तब सोवत की चलत है। तो ई कौन सहूर सही है? अरे यार, तू चल, तू कइ लेबे काम? अरे यार, ना, हम ना कइ पाई। तब अरे यार, खूबी देखा। पकड़ा थोए। अरे यार, अटौनी ना पकड़त भाई। तो दिनौधी? कुछ ना पकड़त। तो कैसे तू सोवत कहीं चलत है? अब इनके खान तो ना चश्मा लगावत है कि दिनौरी इनके पकड़त होए, देखा। हमरे दिनौधी और रतौधी नाय पकड़त, आँखी में कीड़ा न पड़े, ये बिना चश्मा लगाउब जरूरी है। हाँ तो भैया, शादी पक्की कर, लड़किया एक नंबर के। शादी कैसे यार पक्की होवे, पूछताछ ना, बस शादी पक्की कइ दिया। ई बताओ, जमीनिया केतना है तोहरे? अरे यार भैया, जहाँ तक देखात है ना यार, देखा जहाँ तक देखात है। अच्छा, ई सब पूर तोहरे यार? नाही भैया, ये हमार ना हो। और का देखावत है यार? अरे भैया, जहाँ तक कि मड़ई है, हाँ। ये मड़ई इतनी है, अगर जान ले एक खेत है हमरे, अगर धनिया बोइ देब ना, दूसरे खेत में गिरत है, ये जान ले। इतनी फरत है। हाँ। यार, हमका ठीक ठाक ना लागत है। हम तो शुरुए से कहत है यार, हमको नहीं ठीक लागत है। भैया, रिश्ता ना सही है, चलता ही हमसे। यार भैया, जिन करा यार। अरे तो का यार, क्यों लायक में तो का पे बहन बिटिया बांध दे वैसे ना, क्यों फिर यहाँ का? अरे यार, बहुत जरूरत से बियाह करते हैं, जरूरत है तो करते हैं। अरे जरूरत यह है तो बियाह करा, अपन जोड़ी या समौरी हेल ले, सही है कि नहीं? अब वैसे तू बियाह ना करा तबे ठीक है। हाँ। यार अगुओ ना आओ, कहाँ कह रहे ना आओ यार। तू सब लंठा यहाँ कहा तू? लंठे ना भैया, दरअसल यार इनके बियाह होए तबे तो हमार बियाह होए, इनके वजह से हमार बियाह रुका है। का हो, कैसे इनका फिर बियाहवा ना होता? कौनो कमी है इनके अंदर? कमी ना है, ना ये जौन बरवा झरिया है। तो भाई, बार तो आजकल फैशन के जमाना, बार न रहे तो भाई लड़की भड़क गई वैसन। तू यार भैया बियाहवा माना, 6 महीना में हम बार ला लेब एकदम नीक नीक। अरे ना है यार, इस तरह पहले तू अब बार लाए ले तो फिर आओ, फिर देखे। ऊपरक संती हियाँ जाम यहन के बरवा। हियाँ वो ऐसन रहने यार। चलो। ना भैया, हमसे चलता बियाह है ना हो। ये बियाह अरे भैया, जिन जा यार, कैले बियाह हुआ? अरे यार, जबरदस्ती बियाह नहीं होत भैया। जा, जा हो तू सब जा। फंसा देहन अगुओ यार आई के। चल दे, इनका दुई गाड़ी दे दे। का हम कही, देखा था, पहले बाहस होइ गया रास्ता में। इन्हन दुई नंबर का सही ना है आदमी। हमहू लागत है यार, सही ना आए होतेन, कम कम बोले, ढंग से बोले, बतलान होतेन। एकदम तुरंते मुँहे पे मना कइके चला गए। और तो और देखा, ये दुइनो सारे इतना बड़ा बड़ा, हाँ, और इनके बुआ कितनी बड़ी होई है फिर, कितना उम्र के यार? तो उहे तो तोहका समझावते भले ना के है। हमको तो लागत है वही 50 साल के। हाँ, तू 45 है, वो 50 होई है। वह तो जब भतीजा इतना बड़ा बड़ा हो गया है, 30-30 साल के। तब? चला ठीक है, चला फिर देखे होए ना। हाँ, जा खेते में काम कइ ले, हमरे जो ना तबीयत ठीक ना है, हम चलते आराम करे। का होगी तोका, इतना जौन तबीयत खराब हो गया था? अरे ये जान ले यार, रात में सोई ले तो हमरे नींद ना लागत। तो कहाँ से लागे नहीं, जो रात में फोन पे बतलात है गर्लफ्रेंडवा सबने? तू तो आपन सेटिंग कर लेना। हाँ, तब ये कहते जल्दी बियाह कर ले, तब हमार बियाह होत नाहीं ना, बताई देत ही तोका। तो हमहू जानत ही, लखत हमारे हरी बियाह हो, दूसरे दिन तो हरी फट दे, जौन लव मैरिज के ले आवा। हाँ, बस ठीक है, बता देते, आप काम करा। चला, वो धान निरवाओ पहले दुनिया। हम ना जाब, जा आप, कइ ले, निराई ले।